हाँ, समझ के का मरवावत है? अरे जीजा, नहीं, मिट्टी ऐसा ना करा। जहाँ हुआ तो बा, ई कपड़वा, ई कपड़वा मारे है। ताला लगाए दिहन। चली यार, ससुराल घूम आई, बहुत दिन होइ गया, केहू के हालो चाल ना मिली। जौन बा मलकिन कहीं खेते जाए थे, अब मन कहत बा जाई हम घूमी ना आई, उनके सबके हाल चल रहा है। सढ़ुआइनो से ना मिलन, न सारे मिले, न सरहाजिन मिले, केहू मिले ना है। हाँ, बेटा भैया, हियाँ धरी। अच्छा तो कहते हैं, यह लावा बान्ह ली मुड़े मा, तब जखन थोड़ा ठीक ठाक रहे। जाई आज झगरू भैया से मिली आई, बहुत दिन होइ गए मिले, बहुत बढ़िया मित्र है हमार। का जनी कहाँ रहत है, ऐसा ही देखाए ना पड़ते। जाई देखी का करत है, आज तो उनसे मिलब जरूर, चाहे जहाँ होइहैं, पहले घरा देख ली है कि ना है। लावा बुसर्ट पहन के चला चली। ना, बुसर्ट ना। लावा कुर्ता पहन ली। कुर्ता में थोड़ी लाइट ज्यादा बा। और ना हिसाब से कुर्ता उर्ता इतना लाइट ना, ये लाइट ना बा। और लावा पतली बुसर्ट पहन चली। का हो झगरू भैया, राम राम। राम राम, राम राम। और भैया? ठीक बा। ये बतावा, कहूँ तैयार होत है का? अरे यार, जात है ससुराल, बहुत दिन हो गया। हाँ? हाँ, बहुत दिन हो गया ना। अच्छा। गए ना, हाँ, हाँ। कुछ हाल चाल मिली ना, और सढ़ुआइनो से ना मिले ना। नहीं, नहीं, जा हो, लेकिन तोहार बहुत मोह लाग रही ना, बहुत दिन से मिला ना रहा। अच्छा, अच्छा। तो हम कहन जाई मिली आई। अरे मित्र, बहुत बढ़िया किया, कम से कम आइ गया। जौन बा बहुत दिन से ना मिला रहा, ई तो सही कहा था यार। संझा सवेरे कुछ याद करत रहे, लेकिन मिलते ना रहा। अब देखा भाई, जे मित्र रहे उहे तो याद करे। हाँ, सही कहा था, सही कहा था। अच्छा ठीक बा, जात है ससुररिया, तू जा, हम जात है फिर। अरे यार, तू ना चला चलते यार। नाही मित्र, चले में कौनो बुराई ना है ना हमें, लेकिन यार जानत है हमरे कपड़ा दाम है, और बंडी पहिर के चलब जो तो तोहरे ससुराल वाली देखिहैं तो काव कहिहैं कि भिखमंगा लइके आया है। जाए द्या यार, जा तू है। नहीं यार, रुका, एहमा कौन बात बा कपड़ा वाली? तो? अरे यार, हम मान लिया बुशर्ट पहिरे थे, तू या देखा नवा कुर्ता धरा बा। हाँ, मित्र धरे तो है यार, आजू। ले तो यका कब सियाया है? अरे सियाए रहे न ढेर दिन भर, लेकिन एका पहिरी तो बहुत कम हो, लाइट हाँ, वस कहियो देखे ना पहिरत। नाही, तो ना पहिरी। तो तोहरी जमी खूब। तो पहले? पहले, पहले चला यार, अकेले जाम ना अच्छा लागत, दू जने रहा जाए तो ठीक रहे, ससुराले सारे में दू जने रहे ना, तबे मजा आवत है। तो चला ठीक बा, हम पहिर लियत है, चल। चला। हाँ, चलब काहे ना? अरे, छू लेवा? दे दिया बा, ठीक है बा। हम एक बांध ले, ना हुए का ले ला। दे दिया, दे दिया। ले। अरे मित्र, इतना दे दिया था कपड़ा पहिरे का, जान ले तोहरे इज्जत बनी। हाँ, हाँ, बात सही कहा था। अच्छा भैया, यहीं दे दी ना? धई दे ना, एक काम करा, हैं? थैलिया में धरे चला। अरे मलकिन गए हैं इन घास काटे। अच्छा। हाँ, तो वही तीन रहे, देखे, ले ले हैं। चला, ठीक। चला। अच्छा। वाह, बहादुर, वाह, बहुत बढ़िया काम किया। यस मित्र, यस हुए चाहिए हो, मित्र, यस हमरे मित्र की ना है, हाँ। हाँ। हे मित्र, हे। हाँ? अरे यार, कुछ लिहा ना, हाथ हिलावत चलत है। का वह ससुररिया में केउ बा ना तोहरे? नहीं यार। अब मर मीठा कुछ ले चलते तो जौन बात जब पहुँचबा, जीजा, जीजा आई गए, जीजा आई गए, तो का देबा आखिर में? नहीं, नहीं, बड़ा परिवार बा। हाँ। और चल थी वहीं चढ़ब ना। हाँ। ले लिए बतासा, बतासा। हाँ, अरे का बियाह बा, का हुआ? तो का यार, काला जाम लिया? अरे बतासवा ले लिया तो ले चला भैया, एक ठे बांट लिया। अच्छा। और का? अब सेठ झोला वोला देबे करिहे। काला जाम और रसगुल्ला जो लेत्या, तो और कुछ तोहार इज्जत बनत ससुररिया में। अरे छोड़ा यार, हम बतासा दिए एक बार खुआ, अरे काला जाम लेके जाए एक बार। नंबर कंजूस है। केतना मरदा आइली हम नैहरवै मा छोड़ि के, केतना मरदा आइली हम नैहरवै मा छोड़ि के। केतना छैला मरि गइले नहरिया पै गोरि के, केतना छैला मरि गइले नहरिया पै गोरि के। पुलिस दरोगा दिल देले पटवरिया, पुलिस दरोगा दिल देले पटवरिया। अरे सबही के दिलवा मैं चली अइली तोड़ के, केतना छैला मरि गइले नहरिया पै अगोरि के, केतना छैला मरि गइले नहरिया पै अगोरि के। चला, चला, चला। बस भैया, पहुँच गए है। हाँ, ये सिलाई उलाई करत ही। आ, बैठ, बैठ, बैठ। ये क्या हुआ? पा लागी। खुश रहा। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे, का करी नंदू, यह कपड़ा पड़ा सियत रहन है। अच्छा, और सब ठीक बा? हाँ, ठीक बा। अरे, बहुत अच्छा किहा नंदोई चला आया। बहुत याद करत रहन बहुत दिन से तोहिन का। हाँ? और दीदी उदी सब ठीक हैं? हाँ, हाँ, सब बढ़िया है, बढ़िया। और घर के सब हालचाल ठीक बा? सब बढ़िया बा। दीदी उदी तोहरे भले हैं, और हमरो जौन बा ध्यान ही बात से लाग रहा 2-3 दिन से। हाँ नंदोई, सही कहा, हमरो वैसे जियरा करत रहा। हाल चाल कुछ ले आई भाई। हाँ, बहुत अच्छा नंदोई। हाँ? ई के आए? ये हमार मित्र हुए। अच्छा। हाँ, ये बहुत गुड आदमी है। हम्मे तो जौन बाटे बूढ़ नाय देखात है, हम्मे तो जवान देखात है। ऊ बतिये ना तू समझत है, एकदम पगली नहीं है। गुड के मतलब बहुत अच्छा, अच्छा। अच्छा। हाँ, गुड़ नाय, और बूढ़ नाय। और दिल के बहुत फैलहर है। हाँ, दिल के फैलहर है? दिल के ना, दिल के बहुत बड़ा आदमी है। अच्छा। हाँ। लेकिन कपड़वा हमरे पहिर के आए। यानी के नंदुआई कपड़ा ना आए रहा, तोहार पहिर के आए है? हाँ। बतावा, इतना हट्टा कट्टा है और हमरे नंदुआई कपड़ा पहिर के आए है। बतावा, यह है, इनके कपड़ा ही ना आए रहा। बस मित्र, खबरदार। अरे राजू, कपड़ा दिया, तो एकर मतलब ई ना ना कि हमार बेइज्जती करबा, समझा? अरे वो हमरे विषय में पूछत रही के कपड़वा के विषय में पूछत रही? हाँ, हाँ, सही कहा था, लेकिन गुस्सा ना। अरे राजू, गुस्सा ही कैसे ना? लाइक ससुराल में बेइज्जती करवा दिया भाई, कहा था गुस्सा बोल करा। अरे यार, आवा बैठा, बैठा यार, हम 1 मिनट न रहब अब तोरे साथे। बैठा, बैठा, एक काम करा, अब भाई राजू सड़ुआइन से मिलबे ना किहन। अरे, बहुत ज्यादा बेइज्जती करा दिया बा। कुछ न कहा, कुछ न कहा, कपड़ा के नाम न लियब, एकदम जाले नाम लेबे न करब। चलो घर मिल आई तो, उनके पानी वानी लेके आवे। यही मेर हुआ थो, कपड़ा दिया तो के जाके ससुरारी में बताओ था, कपड़वा हमार हुए। अरे नहीं मित्र, नहीं। चलो भाई। चला फिर। ना खाओ। खाए खैबी। आवा, आवा। ये लकड़ी खुड़ी बना। अरे फुफ्फा, जय राम। जय राम, जय राम, जय राम। जय राम जी की। जय राम, जय राम, जय राम। अरे फुफ्फा, बहुत दिन के बाद देखाने। हाँ भाई, का करी, कामे काजे में बाजा रही, जनबे करत है। अच्छा फुफ्फा, हाँ? घर के हाल चाल बढ़िया बा? हाँ, हाँ, सब बहुत बढ़िया बा, सब बहुत बढ़िया बा। अच्छा फुफ्फा, ये के हुए? ये हमार मित्र हुए। अच्छा। हाँ, अरे बहुत बढ़िया मित्र है। अरे देखात है बहुत तंदुरुस्त। हाँ, राशन पानी लइके जो हरबा ना, हाँ। ये मित्र मिली है ना। अच्छा फुफ्फा। हाँ, लेकिन ना। हाँ फुफ्फा। कपड़वा। हाँ, हाँ, अपने पहिर के आए, अपने पहिर के आए। कपड़वा? अपने पहिर के आए। अरे फुफ्फा, कपड़वा सब अपने पहिरत है। अरे यार। का बा फुफ्फा, बतावा ना। फुफ्फा, का मुँह लुकवावत है? अरे भैया, चुम्मा रे रहना, अब बिगड़ जइहीं। हाँ? हाँ। कपड़वा? लागत बा फुफ्फा कुछ छुपावत है। नहीं, नहीं, कुछ ना छुपावत है, कुछ ना छुपावत है। हाँ? हाँ, चलो, सलमान से मिल आई हो। चलो। तू बटोरा भैया, बटोरा। अबे आवत है, हैं? अच्छा फुफ्फा। हाँ। तू यार, यही बेइज्जती करवावे चाहत रहा हमार ना? तू राजू पूछत हमरे विषय में बा, तू कपड़वा के बारे में काहे बतावत है? अरे भैया, निकल गए, अब का करी भाई? निकल गए यार, निकल गए, कहीं निकले। हम 1 मिनट तोरे साथे रहब ना, हम जाते ही। भैया, रुका भाई। अरे राजू, मित्र हुआ यार। दरी दरी बेइज्जत करावत चलत है। मित्र हमारे साथ न देबा यार। भाई, साथ दियब, लेकिन उ पूछत हमरे विषय में भाई, यही के हुए कपड़वा का करे बतावत है बपई। अच्छा, अब ना कहब, अब ना कहब, एकदम से हम कहबे न करब, कपड़ा के नामे न लियब। चलो, ठीक बा। चलो, सलमान से मिल आई। ना फिर अब कोई छूट जइहैं, मिल ना पाऊ। हाँ, हाँ, मार, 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 मार भाई, मार, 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 मार। ओह, शिट। चला, पहुँच तो गए। यही हुआ है। हाँ, हाँ, क्या काम है यार? अरे जीजा, ये का कहा था? अरे हम फ्री फायर खेलत हई ना। बैठा जीजा, बैठा। तू तो कहा था मार, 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 मार। अरे हम फ्री फायर खेलत हई ना, तो वही में बंदा के मरवात हई। अच्छा ठीक है, फ्री फायर रखा। हाँ जीजा। बैठा, बैठा। अरे ठीक है, हाँ। हाँ जीजा ठीक है, तू ठीक है जीजा? हाँ, हाँ, हम बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है। और तोहरे सबके हाल चाल लिए के मारा। हाँ। हम जौन बा कहन कि जाई यार, कम से कम सबके हाल चाल ले आई। ढेर दिन होइ गया रहा, कोनो हाल चाल मिली ना, ना तो सकर देखबे किया। हाँ जीजा, बहुत बढ़िया किया जौन चला आया। हमहू तोहार बहुत याद आवत रही कि बहुत दिन होइ गए जीजा ना आए। अरे यार, तो बैठ रे भाई। हमार वैसे काम में रहा, सबसे मिला जुला करी थी। हाँ जीजा, सही कहा। तो सर, वो इनको कहा। हाँ, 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 बाहर हाँ। चश्मा दिखाते हैं इनको। ए यार, वैसे परिवार है बा। ओहो। आज सब चपुआ है। अच्छा। देखा ना, सराज कमरे? अरे हाँ, हाँ, रसगुल्ला लागत रही। हाँ, तो सब वैसे है भैया। ओहो। कहो जीजा। हाँ? ये के हुआ? ये हमारे मित्र हुए। ओ, अच्छा। बहुत बढ़िया मित्र है, इतना बढ़िया मित्र ना। हाँ। सतुआ पिसान लइके हेरे जाओ, तब मिल गए। हाँ। इतना बढ़िया मित्र है। इतना बढ़िया मित्र है। अच्छा। लेकिन ना, हाँ। इहे बा कि कपड़ा हाँ, ये कपड़वा कहीं से ये सब चौक देनी है। का जीजा, कपड़वा का? का हो? अरे जीजा से ना पूछा, ले अरे हमके तोहार ससुराल, अरे हमके तोहार कपड़ा, जाने। नहीं मित्र, इतना करा। जहाँ हुआ तो बा, ई कपड़वा, ई कपड़वा मारे है, हमारी इज्जत मट्टी मिला दिया गया। और आया तू अपन फलाने जात है। अरे रुका यार, मित्र से मैं करा भाई। अरे मैं, अरे रुक जा, अपना कुछ कहा, अब कुछ कहा ना, अरे लौट आवा। अरे लोग, तुम कहिए बड़ा गजब भैया। अब का करबे करी मित्र, हमें चलो बे। हाँ, हाँ। अरे राम, बहुत बड़ी गलती हुई है। ओहो।